ए मोनू। का? चलते यार, बड़ा दिन होइ गए, पेड़ पत्ती खेले के मन कहत बा। हाँ, तो बहुत दिन होइ गए बा, तो पेड़ पर आज मोरो मना कहत बा, चला खेल लीजिए। मना कहत बा तोहरो? हाँ। लेकिन भाई देखा, चोर होइ यार, पादे क परे। हाँ, ठीक है। हाँ? हाँ। बात बेईमानी जिन किहा। नहीं, बेईमानी ना करो। हाँ? ठीक है। ना तू रोवे लगा, कही देख बेईमानी के, तू बहुत, चूँकि पहले जब खेला, उस दिन जब खेलत रहे, बहुत बेईमानी करते हैं, कहे जौन बा, मतलब हम ना खेलब। नहीं, बेईमानी ना करबे। खेल पूरा होए तबे आज जाए के बा तोका। हाँ, ठीक है। ठीक बा? हाँ। चला, डंडवा कहाँ धरे है? डंडवा। जान ला बहुत मारब, रोया जिन, जिन अपने घरे बताया। ना, न रोबे, न घरे बताओ, हाँ, हाँ, बस। हाँ। और तब चला आराम से खेल हो यार, मजा आवे जहिया। हाँ, चला। ठीक बा, डंडवा कहाँ बा? वाह, बात ये लगा। अच्छा, चला। तू बेईमानी करत है बहुत, पे डंडा ना लेके कितना बड़ा बड़ा है, पे ना अपन डंडा। दू बराबर है, यह है। हमार बड़ा बा बे। और चल, ठीक, हमार लड़के टेढ़ है ना, बराबर है, यहाँ उतना, इतना। चला, ठीक बा, फेंक, फेंका हो अब। हाँ, चला। समझा? हाँ, गोला फेंके। हाँ, यही गोला फेंका था, यही गोला है। हाँ। देख ले, बाद में बताया कि गोला ना आया है। ना? हाँ। यही गोला में लाके फेंका धरे बा। हाँ। फेंका तही हो। अच्छा, पीछे रहा। बस। रहा बस उतने नीचे फेंके। हाँ। बहुत दूर ना जाता, देखा मार। सीधा मार तो ना दूर है। कितना ठीक है, जोर से फेंका। चलो, फिर फेंका, अच्छा फेंका। पहले तू ही फेंका पहले। जेकर दूर जाए, उहे पास होए। हाँ। यहाँ तो आप दूर चली गए। तू बेईमानी करत है। कौन बेईमानी करे? तहार डंडो बहुत बड़ा, मार छोट है, मार नीचे जाता, तहार लंबा जाता है। तू बड़ा डंडा लेके तोका रोके रहा, हाँ? तू तो घरे भुलाई गया, अपन डंडा घरे छोड़ दे, हाँ। लेकिन फिर से तू बेईमानी कर, चला फिर। चला, चला। चला। बहुत बेईमानी करता, तोका छोड़ कर पास घरे पड़ाव बाहर ले। हाँ, चला। चला, फेंका। ये की आखिरी यात्रा का जाने दे, हाँ। या हम आगे हो गए, चला, चोर रहा। कहो, और लड़के ना देखात ना यार, सब कहाँ चला गए? पता नहीं कहाँ चला गया, देखा। अरे, बुलाया ना। अरे काका, हमहू खिलाई ले हो। देखा भाई, तोका खिला ले, लेकिन चोर बने के होए तो बतावा। अरे चोर ओर ना भाई, जौन बात यह है, पहले अगर चला फेंकाउल हो, जे जीते उहे साव है, जे फेल हो ये चोर है। चला, जेकर डंडा दूर जाए उहे साव है। हाँ, ठीक है, ठीक है। बाद में जिन क्या बेईमानी करी। अरे बेईमानी का, बेईमानी तू ही करत है, ये लड़के को रोवाई देते हैं हमेशा। सबसे बड़ा बेईमानी है भाई, झूठ बोला था जो बाप ने, जो बाप अपना, अब भाई अपना दिन है, बेईमानी करें हैं। चला, अच्छा ठीक है, चला, चला भगावा। फेंका। चला। हम तो डंडवा जाए लाई। चला, हे डंडवा छोड़ दे। चला फेंका, हम तो फेंका। तोहार डंडवा ले ले। आप तो मोनू चोर होइए, हम जानते एकदम पक्का, एकदम लगन दिया है ये। मार, मार, काम, पास हो गए। भाई, खींचा इनका। हाँ। चला, ये मोनू क्या, ये उनकर यार। अरे यार, हम पास हो गए हो। हाँ, ये तो पास है, पास है। नाप ले, नाप ले, नापा, नापा, एक बीते बड़ा है तो। चला, मोनू। हाँ। तोहर पास एक नंबर आइ गया, चला। चला, रखा। चला, ठीक बा। यही गोलम डंडा रहे। हाँ। ठीक बा? हाँ। अब यही बस हम फेंकब, मोनू जाके लौट्या, हाँ। हम पेड़ पे जब छुई देब्या, तब पास हो गया। चला, फेंकब, फेंकब, चालू हम पहले फेंकी? हाँ? हम फेंकी पहले? पहले तू फेंका, चाहे भाई फेंकी। चला। चोट रही वहाँ दूने रे साव ही। हम चलते दूसरे पेड़, तब तक बैठे। हाँ, तो बैठा रहा तब तक, हम हो जो हम इनका पहले पदाई, बाद में तू आया। ठीक है। चला। ठीक, ठीक। चला, फेंकी हो? फेंका। हाँ। फेंका। आओ फेंका। हाँ, ठीक है, चलो फेंका। यहाँ दो दिन फेंका, नहीं कोई फेंका। चल ले, चल ले, जल्दी से, जल्दी से दे, जल्दी। तो यार, तू तो सीढ़ी पर की चढ़ता है। क्या सीढ़ी? रुक जा, रुका रहा, रुका रहा। तू बेईमानी के केगो सीढ़ी पर चढ़ गया। का बेईमानी करते हैं? सीढ़ी पर के चढ़ गया। अरे यार, पेड़वा उठे लाओ, कैसे चढ़ जाई, का करी बताओ? अरे राव, सीढ़ी के तू चढ़त बाटे यार, लोग पता कहीं अब तू। अरे हाँ। तो छुई, छुई, छू, छू, दौड़, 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 दौड़ के, दौड़ के। रपटा, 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 चोर के रपट, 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 रपट। ए, डंडा छुई नहीं। ये फिर क्या है? तो का इनके फिर फेंकत है अब। हाँ। अब छुई ना पाए यहाँ। हाँ, अब की छुए चला। अब पेड़ को चला। देखा भाई, दौड़ाई छुई है, बेईमानी करे, हाँ, मार डालना मैं तो। क्या फिर चोर है, चला। बहुत सुनाए बात है। अरे, भाई, भाग गया। कल ही देखा। आज इनका पदावा खूब। आज इनका पदावा। अब हमरो खेलब, हम पेड़े पर से उतरे चलते ही अब। हाँ, उतरा। तू यहाँ पर उतर जा, ना के। नाहीं जाए, एकदम पादे हो, तब उतरी हम पेड़ पर से। इतना पता है, हमको एकदम हालत खराब होइ गई। अरे हम तो अरे तो रोज लड़के के पदावत रहा, तोहका पदाई दे बा, चपकाई के। अब हम पदावे चलते। अब की चोर कह पाओ, तोहका सारे बहुत पदावत चला। उठा, उठा। चला। उठ गया? हाँ, उठा, चला। आवा सनी हली के उतर के। हाँ, आवत है, हम उतरे चलते हैं। आवा जल्दी, आवा। चला, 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 जा उनका छुआ। हे, क्या है, आगे पाई के। पहुंच गए। चला। चला, ये पादा आज हम पदाओ तोहका। चला, कैसे फेंक गया था ऐसे ना? हाँ। भुलाई गए यार। आ, जा। भाई, जा, बहुत दूर से आए। चला, चला, चला। नहीं, तोहार चेतु है। चल, आवा जा। क्या कर लग जाए? ई बेईमानी नहीं, जा, पहले जा, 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 जा। तू चोर हा, जा, लावा। जा, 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 जा। रोए लगा भाई ने। ए, तू है पेड़ पे बैठा, हम पेड़ पे बैठे। हाँ। हैं? हाँ। जब से, जैसे वो हर जब हम तुरंत कूद के हरी आ गया। हाँ। बाहर से भाग ना, दौड़ गई है। हाँ, आपकी भागा बहुत तेज। ये गए भाई। अब इनका बहुत बड़ा छुआ ली ना है, बेचारा रोवे लागे। ला, चला, तोड़ हो जा, चला, पादा। जा फिर पादा, हम तो भाई ऊपर बैठा ही। हाँ, पादा, अब भी तोहका चोर जौन बा तोहका साफ हो ही देब अब, चला। यार, संझा हो गई, चला बंद कर दीजिए। ना, संझा ना, बिना पारी खत्म है, जाए ना, एक बार बेईमानी, यही मार पहले बताए रहे। ई मार देखा, छुआ ना, छुआ, ना। छुआ लागी, मैं छुआ ले। हम जौन बतावा, अरे हम छुई दिन बतलाता, छुआ ले। हाँ। हाँ, चला। राउत। जा लेके आवा, जा। बंद कर जाओ। ना, जा लेके आवा, गंडा लावा। ना, बंद। हमका चूटी बा, तू रोआवत है, इतना दौड़त है कब से। ना, जा डंडा लावा, बेईमानी जिन करा जौन बा। संजय गिराओ, आखिरी घर तू बहुत पदाए बात ई सब गलत बात है। जा पहले एक डंडा लेके आओ, तब के बाद सब खेल बंद हो जा, पहले जल्दी आओ, अब जा। बंद करो, बहुत संजय हो गया। पहले अच्छा, चला, हम पेड़े पर से आवत ही नीचे। हम पेड़े ठीक है। तू जा पहले डंडा लेके आओ। सुना, हम पेड़े पर से नीचे आई गए, ये बतावा। जाए दे, बंद करा, बहुत लेट होई बा। अरे, लेकिन ये डंडवा तो लई है यार, जा, जाके। डंडवा अरे, रोवत बा लड़किया, जाए देते, अरे, जानता है। बात तो हाँ ठीक बा, लेकिन डंडवा तो अब यहाँ कैसे खेल जाए, डंडवा हुई रहे तो। जा, डंडवा लाओ, अच्छा, जा। ले आओ, ले आओ। जा। चलो फिर पेड़ चढ़िए, सारे पदावा फिर एक बार। पेड़ चढ़िए, पदावा सारे का। चलो भाग भाई। ये सारे कहाँ भाग गए? अब ना हो जाओ नहीं के। ई पर अब तू लागत है। बैठ, बैठ, बैठ। का भा? यार, तू बहुत पटाए है, कब्बे से, बरहिन से। अब आज के बाद जिन कहा कि अब खेलब। अब ना खेलब। जौन बता दे, अब दोबारा जिन कहा कि खेलब हम। हाँ, अब ना दोबारा। अब बिहान जौन बा छोटू का, उनका सब लिया के आया। हाँ, बिहान से लेके, बिहान उनका सब पटाइए। अब एका जिन कहा कि हम जीत गए, हम जीता ही। ठीक है। ठीक बा? हाँ। हाँ। चला, एका डंडा ले रहा, घरे ले गया, बिहान फिर ये लेके आया। अब ना हो यार, हम तो कहे कुछ देर होए, हम उतर गए, हम पेड़ पर से। सबके आ गया, अब हो गया भाई, संझा हो, चलो घरे अब। चला, ठीक है। चला।